भैया राम गुप्ता की पहली और अंतिम पत्नी। इसलिए कहा कि भैया राम इनके चुंगल में ऐसा फंसे हैं, सिर्फ हिल सकते हैं, डुल सकते हैं और फड़फड़ा सकते हैं बस। निकलने चांसे नहीं होता। बाबू। लेकिन फिर हमका रावण के रूप धरे के पड़ी। ना, हाथ जोड़त ही, सतै में रहा जा, हमका साथे में रहा जा, हाथ जोड़त ही। नमस्कार दोस्तों, तो आप सबका हमरे चैनल में स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। तो आज आप सबको भैया बताओ कि एक हमारा एक ब्लॉग बनावत ही कि ये जो सर जी आए हुए हैं ना, ये इनका शुभ नाम अशोक तिवारी जी है, ये लखनऊ में रहते हैं। तो लखनऊ से मिलने के लिए ये हैं और वो बाबू जी हैं वो, और ये इनके रिलेटिव हैं। तो सब लोग आए हैं भैया मिलने के लिए। ये समझे हमार बहुत बड़ा फैन हा, यह जान लें कि जेका हम कौनो अब मुँहे सब कितना का बता सकी था, हैं? और नाहीं तो यह बाटन मनोज पूछ लिया। भैया, हम एक बार बात काटत ही। हाँ। मिलने के लिए नहीं आए हैं, मिलने के लिए आते रहते हैं। जी, जी, हाँ, मिलने के लिए, सॉरी, सॉरी, सॉरी। आते रहते हैं भाई। मतलब कई बार आ चुके हैं, ऐसा नहीं है। और हम भी गए थे लखनऊ, भी लखनऊ आ चुके लखनऊ हैं, गए थे हम, तो हमारे बड़े भाई, भाभी, हम लोग कुछ काम से गए थे, तो हमने बोला अभी चल के गुरुजी से मिल के आएंगे। तो गए थे, बहुत अच्छा स्वागत किए, समझो तो काफी टाइम हम लोग थे, बातचीत किए, उसके बाद फिर हम वहां से निकले थे। सर जी, अब आप। बाकी तो ये देखो, मनोज पे फोकस करो जरा। मैं जब पहली बार आया था तो इनको मैंने भैया राम कॉमेडी का बीरू साबित कर दिया। कूद जाऊंगा, फांद जाऊंगा, मर जाऊंगा, गोसाई। कुर्सिया हिले, भूमि के संतुलन बिगड़िगा इनके कारण। आपके दहाड़े से। और बाकी तो वो प्रताप, इनको तो मैं केवल एक ही बात कहता हूँ कि शोले जिसने देखी होगी उसे जय याद होगा। जय तो बीरू। भैया राम गुप्ता कॉमेडी के अमिताभ बच्चन। बाकी ये मेरी पोती है, ये मेरी बहू है, इनका अपना विद्यालय है यहीं सांगीपुर में। सांगीपुर, क्या नाम है? क्या आपका विद्यालय का नाम? विद्या निकेतन। सांगीपुर। विद्या निकेतन जूही हाई स्कूल है। जूनियर हाई स्कूल, वही जूही, मतलब शॉर्टकट में लिखा जाता है। हमारे 90 वर्षीय युवा पिताजी। भूतपूर्व जवान। हाँ, आप देश के वरिष्ठ साहित्यकारों में हैं, किसी पुस्तक पे काम कर रहे हैं, रानी अहिल्याबाई होलकर। बाकी ये तो भाई माता जी हैं ही हैं। इनको आप लोग देखते होंगे, इनसे विशेष लगाव है मेरा, क्योंकि इनका चेहरा मेरी स्वर्गीय माता जी से बहुत मिलता है। बाकी भैया राम गुप्ता की पहली और अंतिम पत्नी, इसलिए कहा कि भैया राम इनके चुंगल में ऐसा फंसे हैं, सिर्फ हिल सकते हैं, डुल सकते हैं और फड़फड़ा सकते हैं बस। निकलने चांसे नहीं होता। नहीं। और आपको मैंने आज नया नाम दिया है, इनको मैं स्क्रीन पे देखता था, इत्तेफाक से आज मैं आया हूँ तो ये आ गई। ये भैया राम गुप्ता कॉमेडी का जो इंद्रलोक है ये, उसकी नारद है ये। इनके रोल आपने देखे होंगे, जब ये काला चश्मा लगा के, बैग टांग के छम दे गोंव, तो फिर गजब होइ जात है। और एक और युवा बुढ़वा है, लेकिन वो आए ना, जो धोती उठाए ऐसे ऐसे चलत है, वो नाही आवा, ओकरे ऊपर बहुत गुस्सा है हमका। आप सब उनका तनिक कायदे से कमेंट में धोइहैं। ये हमार बात रही, खत्म भई। और हम थोड़ी देर बैठब, ओकरे बाद हमका जाए के यहाँ 40 किलोमीटर दूर। हम चश्मा लगाई थे, रतिया में गाड़ी चलावे में दिक्कत होत है हमका। नहीं, नहीं, आप परेशान ना हो। हाँ। चश्मा को कायदे से लगा के। तो ये भैया परिचय था, मैंने सबसे तो भैया, करवाया। ये सब जे हमारे बहुत बड़ा फैन हैं, इनके पूरी फैमिली, वो बाबूजी के जौन आप सब देखेन हैं, बाबूजी भी जौन आटे बहुत ही हर चीज का, मतलब वो तो एक वो है ही हैं, साहित्यकार। साहित्यकार है ही हैं भाई, उनको तो हर चीज की नॉलेज है, जानकारी है, बताते भी हैं हर चीज कैसे क्या करना है, मतलब समझाते भी हैं, ऐसा नहीं है। तो आप सब भैया ते सब आएन तो आज एक हमारा शूट वूट बंद रहा है, बहुत वीडियो शूट वूट ना भय, तो ई भवा कि अइहैं तो मिले, इंतजार करत रहे काफी टाइम से, फोन कइके पता कीन तो कहेन बस 1 घंटा में निकलत ही, लेकिन जल्दी ना आइए ना। हाँ, मैं भाई कुछ कहना चाहूँगा, क्योंकि बहुत लंबा ब्लॉग अच्छा नहीं लगता। शॉर्ट में आखिरी में जी। कि जितने लोग भैया राम गुप्ता को और पीबीएस चैनल को देखते हैं, जी। PBS film. बहुत, हाँ, पीबीएस फिल्म्स को, सब बहुत धनवान हैं। आओ। सब बहुत धनवान हैं प्यार के नाम पे, और जो धनवान होता है वही लुटाता है दोस्तों। भैया, हम आप सबसे निवेदन है, पीबीएच फिल्म्स और भैया राम कॉमेडी पर जितनी प्यार की दौलत है आपके पास, वो सब लुटा दो और फटाफट चालू करो, देर नहीं, फटाफट। एक लक्ष्य है 2025 के अंत तक, उस लक्ष्य को पूरा करने में मदद कीजिए। हिंदुस्तान के आसमान पे कॉमेडी के ये दोनों चैनल छा चुके हैं। बहुत बहुत धन्यवाद आपका। लेकिन एक आसमान, दो आसमान, हमारे सनातन में तो कहा गया है सात आसमान है। आसमान। तो सात आसमान पे नहीं, 2025 में तीसरे आसमान पे पहुंचाओ, सातवें आसमान में 26 और 27 में आपका प्यार पाके हम स्वयं ही पहुंच जाएंगे। जय हिंद, जय भारत, जय माँ भारती। उ जौन कहत है गुरुजी, उ जौन कहत ही सात जन्म एक यह होत है, जैसे एक दान होइ गया, तो का उ सातों जन्मो एक जने से मतलब होत रहत है? भैया, ऐसा सच है, लेकिन हम बिचरवाए रहे एक पंडित से काशी मा। हाँ। हमारे तो लॉटरी खुल गए, हमारे सातवां अंतिम है उनके साथ। अरे बहुत अच्छा, हम यह बतिया हमहू बताए इनका, हम कहे हमार तो है आखिरी वाला मतलब हाँ, तो चलता है। हम कविता जी का पंडित जी का नंबर दे दे जाए। नहीं तो अपने पंडित यहाँ कहीं पहले आवे। तो उनके फिर पत्रा गलत है। अब भाई छठ ही जौन न तय, वही तनी कबो कबो हम बहुत गलत पत्रा है, तू हिम्मत जिन हारा गुरु। नहीं, बहुत कबो कबो तनी बहुत टेंशन हो जात है। गलत पत्रा देख लिए। बाबूजी। हाँ। बाबूजी का कहेन? ऐसे झेलते रहिए, हिम्मत मत हारिए। चलें, जब आप सबका आशीर्वाद वो रहे तब का बताइए, अब हम सोचे। झेलत है, माता जी है ना, झेलत तो है, मार खात तो है। नाही माई, जैसे हम ही कहत रहे हैं कि मतलब सब कहत हैं, सात जन्म एक जनी से बियाह होए, हैं? अब उ तो कर्म जाने आगे चल के कैसे कैसे चलत है। बदल जाए, बदल जाए। तो खुशी हो जाई है। नहीं भाई, अगर फिल्म में जैसा रोल करत है सीरियल पे, वैसन रहत होए तो ई सतवां होए। सतवां होए। और अगर नेचुरल में वैसन रही ना तो पहिला होए। लेकिन हम ई कहब, हाँ। ई तो कुछ बेर हम मजाक कीन है, हाँ। लेकिन हम चाहब कि अबे हमका सात ना 14 जन्म तक नहीं मिले। वो फार्मूला नहीं ना। फार्मूला नहीं, हृदय से कहा था। गुप्त के लगे नहीं ना, वो किताबें नहीं बनी। उ ना होत बात लगे, लेकिन हम दिल से कहत ही, सात नहीं 14 जन्म तक नहीं मिले। कुछ लिखा है शास्त्रन मा, तो सात लिखा है, तू 14 कौने चक्कर मा हा? फिर से। भैया, सात के आशीर्वाद दिया, 14 होगा नहीं। 14 साल के सिर्फ वनवास होत है। अच्छा, अच्छा। नहीं, 14 नहीं होत। ठीक, ठीक, ठीक। जन्म सात। अरे, तबो तो साथे रहिए बनवासो में 14 साल। हाँ, हाँ, बाबूजी, बस सही कहा था। हाँ, ले आ, गुरुजी। अब बाबूजी लेकिन फिर हमका रावण के रूप धरे के पड़ी। ना, हाथ जोड़ता ही सातै में रह जा। हमका सातै में रह जा, हाथ जोड़ता ही। ना, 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 ना। फिर लंका जलावे के पड़ी। नहीं, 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 नहीं। ये देखो, ये उस समय हनुमान बनेगा। जय बजरंग बली। जय बजरंग बली। सात है, ठीक है। लंका दहन नहीं करना है। नहीं, नहीं, लंका उनका ना। 14 ना ठीक है। नहीं, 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 कहा था रावण बनम का मतलब है? तो का बजरंग बली बने के पड़ी? तो फिर वह बड़ा झंझट हुई। जाए दे। जाए दे रहा है। ठीक भैया, फिर बहुत बहुत धन्यवाद आप सबका। तो मिला जाए अगले वीडियो में। नमस्कार।